तोहरे चरनिया पखार। लेके आइब गंगा जल के जलवा, देइब चरनिया पखार। जोड़े नारियल जोड़े जोड़े सेउआ, भोगवा लगाइब हम तोहरा। जोड़े उखिया जोड़े जोड़े ठोकवा, जोड़वे हम चढ़ाइब हो। जोड़े उखिया जोड़े जोड़े ठोकवा, जोड़वे हम चढ़ाइब हो। गाछी हरवा केलवा के फूल से पहिराइब गोरवा तोहार। लाल चुनरी तोहका हम चढ़ाइब, कई देबे हम तोहार सोलहौ सिंगार। लाल चुनरी तोहका ओढ़इबे, कई देबे तोहर सोलहौ सिंगार। सेनुरा पहिराइब तोहरी मंगिया, हथवा में मेहंदी देब रचाए। भूल चूक देहु माई बिसार, नाही पूजन के ज्ञान। भूल चूक देहु माई बिसार, नाही पूजन के ज्ञान। भूल चूक देहु माई बिसार, नाही पूजन के ज्ञान। हरि लीहा दुखवा बयलिया, मिटइहा मन के अज्ञान। मांग कोरवा हमका जुड़वइहा, दई के तू अपन आशीर्वाद। मांग कोख हमका जुड़वइहा, तू दई के आपन आशीर्वाद। पिया के उमरिया बढ़इहा, दई के आपन आशीष। लालन के अमर कई जइहा, दई के तू आपन आशीष। लालन का अमर कई जइहा, दई के तू आपन है आशीष। अंगना बिराजो छठी मैया, पूजब पैया तोहरा हे माई। अंगना बिराजो छठी मैया, पूजब पैया तोहरा हे छठी माई। वाह जिज्जी, इतना बढ़िया तू छठी माई का आज गाना गायु है कि एकदम आत्मा तृप्त होई गई जिज्जी, आत्मा। गनवा तो बढ़िया है दखिनाही, यह हम का ना है, यह गनवा ई गाय गाय सुध करत रहेन कि छठिया दिना इहे गइबे, छठियो नकचाई गए बाटे, तो वहू के तैयारी करे के बाटे, कपड़ा लत्ता वही नाई आए बाटे। इहे सोचित है दादा कि घर करी कि बहरवा करी कि जाई कपड़ा लत्ता के व्यवस्था करे, फल फूल लावे, अक्को समझे में नहीं आवत है, दिमाग खराब है हमार। ये वहाँ कवन चिंता करे वाला है बात जिज्जी, तू का नाव है जाओ बहरे के कुल जुहाई जुगताई लियो, और का नाव है हमरे लोग खाना पानी घर के कुल देख लिया जाई, और कपड़ा उहे जौन पुरनका धरा बाटे उहे पहिन लीन जाई। हाँ बहिनी, उहे तो पहिरे ही का परी। ई बुढ़िया टुढ़िया जवन बाटे, ई कउनो साल जो नवा कपड़ा दियत हुए, इतना कंजूस बूढ़ी दुनिया में केहू के ना होइहै। जान परत है मरी, मरी तो टिकठिया पर लाद के कुल लइके जाई बुढ़ंची भाई। हाँ जिज्जी, बतिया तो सही कहत बाटू। अरे सारा काम बुढ़िया करवाई हमरे लोग से, और जब दियवे लियवे का होई तो अपने वही छोटकी पतोहिया का, जौने का वही घर में बैठाई के पेलावत ही, वही का दियई। हमरे तीनों जनी से तो खाली काम लिए थी काम, अब देखे जरत ही हमरे लोग का। अब यह फरा, साग, भात, यह रोज बनवावत ही, रोज के रोज। सोचत ही चाउर सीधा ही तौने बचा रहा है। इतनी कंजूस बूढ़ी, ई नाई सोचत ही कि लाओ कहियो मटर पनीर और मशरूम मंगाए दे खाए का। अरे चिंता ना करो दखिनाही, वो झिनकू के पप्पा गए बाटे बजरिया, हम मंगाए हन। अब जैसे लइके अइहैं ना, तैसे बनाए के और ले चला जाई अपने कोठरी में लुकवा लीन जाई और चुप्पे चुप्पे तीनों जनी खावा जाई, ना बुढ़ंचा क दिया जाई और ना छोटके का दिया जाई। हाँ जिज्जी हाँ, अब यही मेर करे के परी। अब किने रही यही का परी दोनों जनी के, दोनों जनी की है चलावा है। ए हलवाईवन के बिटिया वे, का करत हिउ रे? सगवा उगवा चुरैउ कि नाही? अरे बहिनी चुप रहो, चुप रहो, नहीं तो बुढ़िया आ जाई, सुन लेई। का रे मोटकनी, अबही तो सगवा चुरैस नाई, का हंडी हंडा धई के बैठी हइस रे? हाँ, हमरे बहुत तेज से भूख लाग बाटे। अगर साग चुरे हो तो दुई कटोरी निकाल दियो, नून मिलाई के और गान्ही मिलाई के हम खाई ली। हमरे पेटे में गैस बनाए बाटे, गुड़ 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 हुआ था। अम्मा, अबही का ना है, एक ओरिया दूध धरे बाटन कि दूधवा फाटी ना जाए। सजवे के दूध रहा, और एक ओरिया पानी गरमाए धरे बाटन, इहे फरवा गढ़ के धरे हैं ललका दखिनाही, तब अब्बे धरब तब होई जाई, तब ओकरे बाद में सगो धई दियब, चुरी जाई तब खाई लिहू। हाँ? भला काटिन घुघटारिन, तोन्हनी नाई सोचियो कि लाओ सगवा काट के धई दी चुरी जाए। अब बूढ़ा अइहैं तनका दुई कटोरा नून और गान्ही मिलाई के खाई ले हैं, तो तोन्हन अबही का ना है दूध है, भदेली में पानी धई धई चुरवत ही, हाँ? हमरे बहुत जोर भूख लाग बाटे। अब घर में हुआँ छोटकी बैठी बाटे, वहू के बड़ा जोर भूख लाग हुई। एक काम करो, जल्द से जल्द बनाओ। अम्मा, रोजे रोज इहे सागे भात और इहे फराई, इहे कुल बनवावत बाटू, जिउ कचाइ गे बाटे खात खात। तनका कहियो मशरूम और नाहीं तो मटर पनीर मंगाइ देतू, बनाए डारा जात, दूसर खाना खाए लिया जात, तो जिउ आनी होइ जात। ये भतरा काटो लोग, तोहरे लोग के जीभ ही हाथ हाथ भरे के कइ दीनी हमार बेटवा, नाहीं तो तोहरे लोग के जीभ इतना पैन नाहीं रहा जब आयु रहा, दलिद्दरवन के बिटिया। इहे फरा और इहे साग भात और चटनी, इहे ठंडी भर मिली, एका जान लियो, रहा का रहो और नाहीं तो निकरि जाओ घर से। जिज्जी, ए बड़की जिज्जी, का को बनाए हू, लाओ खाई, बहुत भूख लाग बाटे। लियो, आई गई। ये एक काम करे और न धरे कहिया, सुबहिए से अपने घर में बैठी रही है, ओकरे बाद में इन्हें खाए के चाही मेर मेर के, कुछ नहीं बना बाटे, गोबर भात बना बाटे, खाबो? नाही, हम गोबर भात नाही खाइत है, तोहरे लोग का खाए को तो खाओ। छोटकी, ते का करे इन्हन से बोलत ही रे, हाँ? जब जानत ही इन्हन तोसे उल्टे बोलत ही, तो का करे बोलत ही? का उल्टा बोले जात बाटे टुढ़ंचो? बैठी बैठे सुबेरवे सनी घर में ये कचाती नाई है, ये नाई घर के परिवार हुए, इन्हें नाई एको काम करवावे के चाहिए इनसे, हाँ? हमरे तीनों जनी का कुल करे के चाहिए, करिहे तो खइहे, और नाई तो इसे गोबर भात खवावा जाई। ज्यादा तो बोलो ना घुघटारो भतरा काटो लोग, नाई तो मंगिया के बैरवा ना एक एक जनी के अब्बे उखाड़ लियब। हमार छोटकी बतुआ नाई करी तो नाई करी, तोहरन तीनों जनी गर्ज हुए तो करो। हमार छोटकी पतिया है, दान दहेज लेके आई ही। तोहरे लोग के निहायत दलिद्दरे घर के बिटिया नाई हुए। अच्छा ठीक बात है, अमीरे घर के हुए तो अपने लिए हैं, हमरे लोग खरती नाई हैं। हमरे लोग गरीबे घर के हुई तो हमरे लोग गरीबे रहबे। लेकिन अबहियन इनसे बताइ दियो कि अबही खाना नाई भय बाटे, फरा गढ़ के धरा बाटे और चढ़ाए हैं चूल्हा पहियन। अब होई जाई तब गोहराई देवा जाई, आई हैं परसुआ ले जइहैं, घर में बैठ के पेलिहैं। हम साग भात और ई फरा तो खाब नाही, मटर पनीर मंगाओ बूढ़ा, तब खाब वही लागे। अच्छा ठीक बाटे दुलहिन, जाओ अपने घर में, अब का नाव है बनवरिया लेके आई मटर पनीर, तब बनी तब वही लागे खाई। ठीक है अम्मा, जब मटर पनीर होई जाई तब लेके आओ, हमें कोठरी में बेड पर दई जाई, हम जाई थे। अरे हो देखो जिज्जी, हमरे लोग कहन तब बुढ़िया गरियावे लाग, और जब ओकर छोटकी पतोहिया कही तब कहत ही जाओ अब बनी मटर पनीर। अरे टुढ़ंची, जीवन भर से दुई अखिया ही किहिस, जीवन भर से हमन तीन जनी से सारा काम करवावत ही, गोबर पानी, हौदी, नादा कटाई, बिनाई, और छोटकी का वलाइर के खवावत ही, वलाइर के। ये मना कहत है कि एकरे सिनवा पर चढ़ी के हुमुक दी। हे भैया बहिनी लोग, हम यहाँ से जाई चली, काहे का जब ये कुल मटर पनीर के नाव लिही रहा तो हम गरियावे लाग रहन और छोटकी के दाई हाँ हाँ भर दिहन है। यहाँ से हम चली जाई, नहीं तो तीनों मिली हमरे मंगिया के बरवा अब्बे डरिहैं नोच। अच्छा है घुघुटारो लोग, हम जाइत है और साग चुरई के और दुई कटोरा साग हमरे कोठरी में पठवाए दिहो, हमरे भूख बहुत तेज लाग है। भैया बहिनी लोग, देख लिया गया आप सब कि बुढ़िया कैसे दुई अखिया ही करत ही हमरे लोग के साथ है। और अगर हमरे लोग का ई वीडियो पसंद आए हुई आप सबका, तो वीडियो को एक लाइक कर दिहो, शेयर कर दिहो, कमेंट कर दिहो, और चैनल का सब्सक्राइब न किए हुए तो तुरंत चैनल का सब्सक्राइब कर लिहो।